हे जिज्जी, जिज्जी हो, अरे जिज्जी, का करत हयू? अरे बहिनी, ये भैंस बांधत रहन, बताओ, बांधे जून होई गए, त कहन लाओ बांध दी। अरे जिज्जी, आओ, चला साग खोट लाई। हाँ बहिनी, बांध भयन, दुई ठी हमार रही, दोनों बांध दियन, और जौन यहाँ है, वो हमरे पड़ोसी क हुए। चलो बहिनी, चला जाए, बांध वांध भयन दादा, भैंस वैंस, चला खोट लाई सगवा। अरे हे जिज्जी, हम सोचत हई चली ऐसे फुलगेनवा के बलाई ली और चली यहीं से खेते वह पार, वही वार साग वाग चना खोटा जे, और न होई केहू के वहीं देखा जे, पलाकी वलाकी या सोआ मेथी बोआ रहे, तो हो चरुआई लिया जे जल्दी से। अरे कोपुर लिया जे, झपट लिया जे, का हुआ जान पइहैं। दहिना हो बहिनी जानू, जौन उ जिगरी वाला को कथिन बड़का खंभवा बा, जौन बिजलिया बड़की वाली खंभवा। अरे एक जने चना बोए आ, यस निक के गफान बाय ना, देखे मन खुश हो जाए, लालच लाग जात है। जानू बहिनी, जौन उ चनवा गफान बाय, कुछ हमहई के झपट लिया जाए, और कुछ साग वाग, पेथुआ अथुआ के खेते में झपटा जाए, और जौन ई हमार खेतवा बाय, कटहरवा के निचवा, और वहाँ सोआ मेथी पलाकी बोआ बाय। बस ले आवा जे, बढ़िया साग बने, मजा आई जे बहिनी खाए में जानू, दखिना हो। चला जिज्जी, ऐसे फुलगेनहो के बलाई लिया जे। अरे फुलगेनवा जब सथवा रहत ना, तो बहुत मन लागत है जानू बहिनी। अरे फुलगेना बहिनी, काहे इतना देर लगाए दो हो? देखा दिल लुहुर लुहुर करत बा, कब खोटा जाए अपने सब आए? अरे जिज्जी, का बताई, बड़ा काम घरहियो का आइगा रहा, बर्तन धोए के रहा, एक लादी कपड़ा धोए के रहा, सब जल्दी जल्दी करेन तो बस भाग के उते हई। जानू, हमें लागत ई फुलगेनवा के साग पात नाय नीक लागत, तब भाई इतना देर करिस बहिनी। अरे जाओ हमार बहिनी, कहाँ से बोलत है उ दखिनाव बहिनी, हमें साग पात नाय नीक लागत। अरे ऐसे कि हमार चांदी लागी बा, चांदी, जौनी वार देखा सागे साग देखात है, और तू कहा नीक नाय लागत। अरे अगर हमें साग मिल जात है तो हम खाए पिए से नाय डराइत, और ना देखी पेट फाटा कहाँ जात बाय। नाही बहिनी, फुलगेना नीक तो हमहू के लागत है, लेकिन उ जौन कहत खेतवा मा से आवत ना, चट्टे खोटा पट्टे बनाओ, ओके खाए में कुछ अलगे मजा आवत है। बहुत बढ़िया लागत बहिनी, काव बताई। अब जानू बहिनी, जौन बजरिया महके मिलत है, उ ना अच्छा लागत। खनुआ गा, खनुआ गा, हुआ रखा गा, वही लिहिन चार दिन हिया झुरान, हुआ झुरान, गर्दा माटी परी, ई ना मजा आवत। और जौन खेतवा महके ताजा खोटे ना, ताजा बनाओ, मन मजा आई जात है, और कुछ ना बहिनी। बहुत स्वादिष्ट, बहुत स्वाद आवत। घूंट के बनावा आटा छोड़ के ना, देखा और मजा आई जाए। अरे बड़की जिज्जी, तेकरे में चला जाए सगवा खोटे आए। अरे बहिनी देखो सुनो, अगर पंडोहिया खेते में चला जाई तो उ जौन बुढ़वा बाय ना, वही रखावत है, ओकरे खेते में ठीक ना है ना, खोट ना पावा जाए। और बहिनी चला वही टिसुआ खेते के लगे, पुलिया वही पार, हुआ केहू रहत ना, वही साग पात खोटा जाई, कुछ हरियरो पाती निकल आई, बस आए के दोनों काम हो जाई। अरे जिज्जी, आओ चली मक्खनवा खेते मा। अरे जिज्जी, वकरे खेतवा में चनवा के सगवा तो जैसन अमुआला लाग बाय बहिनी, काव बताई, बड़ा सुंदर लागत देखे मा। हाय हो दादा, सबके खेते में चली जायू, लेकिन ओकरे खेते में ना जायू बहिनी। बहुत बिधगरियावत, बहुत बिधगरियावत है। जब पनिया बरसे ना, तो गोबरा वही घरा एक मिला फेंक जाए। अरे बहिनी, रतिया भर उठ के उ बिधगरियावे, उध बिधगरियावे, काव बताई। अरे बहिनी, साग फाग ना खाब ठीक है, लेकिन ओकरे खेते में ना चला। अरे ऐसे मुँह फट्टे गरियावत है, जानू बहिनी। अरे हे बहिनी, बुरा ना मानी, वो कहे ना चाही, अगर उ ना गरियावे ना, तो ओकरे खेतवा में डाका पड़ जाए, डाका। अरे बहिनी, सीधा मुँह कुत्ता चाटत है। अरे ठीक है, उ गरियावत है, तब है तो ओकर बचा रहत है। और हमार जे चुगली करिस, यहर वहर बात करिस, तो जान लिया सात पुस्त गरियाऊ ओका। हमार बात चुगली भय, तो जान लिया, सात पुछ आगे दियब, सात पुछ पीछे गारी दियब, दहिजरो पूतऊ का और भतार काटिन का, जानू कि सात पुछ सात जन्म तक उनका बच्चा लूड़ा लंगड़ा पैदा होए, जाना है। हमहू बहुत खराब है, जान लिया है। हाँ बहिनी, सही कहत यह। अकियक मनई ऐसन रहा थिन, यहर के बात वहर करिहे, वहर के बात यहर करिहे, बस और कुछ ना है। अरे बहिनी बड़की जिज्जी, अकियक जने बहुत बड़ा बड़ा चोर है, चोराए लीन, धाई लीन। अरे आज तो बनौबे करिन, बिहानो ताई नहीं लगते चोर के चोराए खोट लिया थिन। हाँ बहिनी, चोरे तो कमी नाहीं ना, कब देखिन ना कि मुँह मा पानी आएगा, झपटा झपटी मारा करिहैं जहाँ देखिहैं। हे जिज्जी, जौन अपने पड़ोसी हैं ना, सुलासा आए हैं उनके खिया। अरे बहिनी, कहै के नाई चाही, लेकिन बहुत छछंदही बाय उ, बहुतै ज्यादा छछंदही बाय। अरे बहिनी, तू तो सही कहो, एकदम वैसन ओके भौजइया है, बड़ी हरामिनिया है बहिनी। अरे जिज्जी, अरे जिज्जी, एक ठी खुशखबरी वाला न्यूज। ये गई रही अपने नैहरे ना, तो ये अपने कहवा थिन परसियम चीज ऊज रखे रहे। अरे चीज ना रहा, टप रहा, उ झाला वाला रहा, तो थोड़ी टेढ़ होइ गा हा। अब ये बहिनी निकाल के कहूँ वहीं धई दीन, अब इनके भौजइया उठिस बस चोराए लिहिस। अब बस बहिनी, अभी जब जानी चोरी होइ गा तो रोवै लाग। अब कहत बा हम अपने घरे जा तो मारी जाब, हमरे फलाने हमें बहुत मरिहैं। लेकिन जिज्जी, उ मेहरारू इतनी घट्ठी है कि काव बताई, ना देग रहा, ना लेग रहा, लेकिन काव काथिन चोराई धइउ लिही सब, बताओ। वही मेर वही रहबे करिन। अरे हमार भौजाई होती ना, पकड़ के फाड़ के बहाई दी, एक्को पतन छोड़ित ना उनके, जान लिया। अरे जवन पाई तो उल्टा सीधा बकित ना, उनके दिमाग सोझे आया, जानू। अरे बहिनी जानू, यहू का दतिया ना ठीक रही, जैसे का तैसा पाइन, छोट छोट पाइन, जौन जान लिया ही है। जैसे नहीं आए, जान लिया इनके पूरा खानदानवा वैसन है बस। एक ठी भौजाई है ओकर, उ तो असिल चोरिया है, ओका कौनो बात के डर ना रहा, जौन चीजिया पाए तौने चोराइ के रख ले। अरे मोर बहिनी, अगर एक भतार काटी ऐसन होती नहीं है, ऐसे नहीं है, बहुत बिगड़ी है उनके सब। अरे हे जिज्जी, जल्दी जल्दी खोटा, नहीं तो कहे हमार सब खेतवा उखाड़ डाली। आए वाए ये बड़ा गड़बड़ होइ जाए। चला भाई, घरहू काम वाम बाय कुछ, जल्दी से खोट के चली। अरे दखिनहा बहिनी, सगवा तो खोट लिया गा, लेकिन एक बतिया हमें बताओ, तोरे खिया खटैया है कि नाय? बिना खटैया के अचरवा के मजा ना आए सगवा, जान लिया। अरे हे जिज्जी, झूठ ना बोलत है, खटैया नाय ना हमरे रहा, लेकिन हमार लड़कवे बच्चवे सब चाट चाट खाए डारे। अरे फुलगेना बहिनी, तोरे खिया खटाई हुए? अरे हाँ जिज्जी, थोड़ी धरा बा, एक डिब्बा रहा हमरे। अरे दोनों जनी एक एक दो दो कली ले लिहू। अरे चलो बहिनी, चलो जाए, वहीं घरहू बहुत काम बाय। हाँ बहिनी, चलो, चलो। अरे ललका बहिनी, कहे ना चाही, थोरे थोर में लागत बा, ढेरवा सगवा अपने सबके ढेर होइया। अरे हाँ जिज्जी, ई तो चार जून के खर्चा बच गया, तो कठरवा भर के होइया बा एकदम। अरे बहिनी, सब्जी उब्जी महंगाई गया बाय। अरे साग फात खा, थोड़ी विटामिन सिटामिन मिले। अरे ई तो शरीर का बहुत लाभदायक है। अरे ठीक है, साग मिल गया है अपने सबका। अरे बहिनी, कहे के ना चाहिए, अगर खेती बाड़ी में सब चीज बोई दिया तो जान लिया घर के आटे हो, सिर्फ नून नून लिए के रहा था बस। हाँ बहिनी, तू एकदम सही कहियो।